हमार खूने खौलत। सड़ुआइने पीछे ज्यादा उन बउरान है। कहते नहीं दही में बात मलाई थोड़ी। घर से निकरा रहे, सोचे चलते ही मोटुआ के लियाइ लेबइ, और दुनो जने जाबइ, आराम से रहबइ। ससुर जहाँ जहाँ जैसे परत हम वहाँ वहाँ लियाइ जाइत है। ससुर हमका पेशाब का करे जाए, छोड़ के भाग गए। अब एक समझ लग बताओ, सड़ुआइने से हमरा अलग कइ दे। जैसे शादी हमार होइत रहा, वैसे हमार शादी नाहीं भई। बतावा, हमार साढ़ू इतना ऊ बाटइ, बतावा, सड़ुआइनी के लगे बैठब पापा है। अरे रच्चे बैठे नहीं गए, तू कहता भाग जा हमरे घरे से। बतावा ला, उनका कहे रहे हमहू के लियाइ चला, वो चला गए घरे। इनके ई ना समझ में आवत कि हमका छोड़ के चला आइन। कैसे कैसे मनई यहाँ मिल गया है। अब हम पैदल ही आवत है इतना दिगड़ा, कोनो टेम्पू वाला नहीं मिला कि चले मिल जाए। हमरे लगे 50 रुपये ना, अब हम कैसे आए? चली तो उनका घरे बताए, जौन हमका छोड़ के चला है। जो ना लागत उहे सड़ुआइन, उहे सड़ुआइन देखात बाटे। रुकिया, अबे जनी वो आई है, दौनाई आई है, चलते ही बैठे। देखी, हमार खूने खौलत। बियाह हमसे हो जाए रहा, जवन हाथी पकड़ाई देहन हमका। ओकरे बाद जमीन के देखा ही ना, जा कर तो हम छोड़ब ना। जीजा, बस, अब बहुत ज्यादा हो गया। चल बे, कहाँ बड़ी आ, बैठा जीजा। अरे, हमार जीजा आ गइल का? पहले का भो? अब तुमका अउबो ना भय लिया जाए। ए, मूड़ पिरात बा बहुत तगड़। का भवा? का बताई, का भा? का भा बतावा? तब इतना ही आए, हम सोचे चलते लियाइ के आउब, विदाई होइ जाए, तब चला आउब। मूड़ पिरात है का? मूड़ का पिरात बा? तब तू काहे ना लियाइ के आया? आए, जैसे सर दर्द होइ लाग, हम कहे चलते घरे, अब आई हैं आपन सवारी से। पैसा वैसा ना रहा का? पैसा आ रहा, वो 50 रुपये रहा बस। अच्छा, आज जाऊ, चला, चला, इतने बहुत है। एक लोटा पानी लेता हो, पानी पी ले। का अब कौनो बात ये का? अब का, कौन बात, का बताई तोसी हम? बहुत उदास लागत है। अब उदास है यही। अरे बताई जा। अब कैसे बताई हम, हमका का भा? बताई जा। जा, तुहूँ आई हो, थकी मानी यहाँ, जा पानी ले जाओ, जा अब तुहूँ आराम करा। नमस्ते सड़ुआइन। अरे बैठे जी। अरे सरवा कही कि समझ ला कि आप रास्ता में आवे में हमका समझ ला कि ज्यादा कष्ट पड़त, साला गर्मी पड़ती है। हम तो मन में यही सोच आवत रहे, रास्ता में सोच रहे, मैं तो गई रहूँ, चली जाओ जना, हम तो सोची जमाना अबे वहीं होबू। नहीं, चली आने तो का करी, पैदल ही आए हैं। अच्छा बे, अब तू ही कहा? हाँ बे, बहुत सही है। अरे हम आपके लगे एक ही कुछ बात बतावे आए रहे हैं। जमन है बताई, का नहीं कहा बात? ना बताया, अब देखा, आए तो सड़ुआई है ना हमार, लेकिन अब बुराई करब ठीक ना है, लेकिन बतावे के पड़े। ज्यादा अब तो कई दिन है ना, आप नेवते गए रहो, उनका कहाँ भेजे रहो? अरे भाई, हमरे सथवई गए रहे। तोहरे वो सथवई गए रहे? हाँ, सथवई से निकल रहे हैं। का जीजा, हमका वहीं छोड़े ने, वहीं छोड़ के चला गए। हाँ। हमका का ना पता कहाँ गए, कहाँ ना। हाँ, कहाँ जाइए? तोहरे दीदी के हियाँ, हमरे हियाँ आए रहे। सही में? और का? अब वो पी के कान निकल बोतल पिए रहे ना, पी के हुआं आए रहे, बतावा। अब सोचे के चाही, कतौ हियाँ हाथ धरते हैं, कतौ सामने हाथ धरते हैं, कतौ हाथ चूमत हैं, कतौ हम जना पहुँच गए। अब पूछत है, "का होई, का होत बा?" हमरो उ ढीठ है चीबे। का जीजे हैं, इतना चलत है। आई? हम तो ना जानते। आई हैं कि नहीं आई वो? उनका तो हम बस खेदे है। आई बाटें जीजा, हाँ, यहाँ पे पानी दे के आवत है। हाँ। हाँ। चेहरा में कुछ फर्क वरक ना पिए, उतर गए होए, खैर, काल के समय रहे उतर गए होए। नहीं जीजा, हम पूछे लगे का हुआ, उदास बड़ा बैठे रहे। का ना, कुछ ना, का बताई, का बताई? उदास न बैठी हैं, चूमे के ना पाएन, छुए के ना पाएन, मने मन के तो वही ख्याल होए। कईयो बात हमका बहुत कुछ कहे। अरे तुमका आप समझाए दी। मेहरारू खराब लागे, हम मेहरारू निक लागे। हाँ। सड़ुआइनी पीछे पर है। हाँ, अब सोच ले। चल तो ही तुम। भाई, उल्टा पुल्टा होए तू जनबू, तब हमका जिन कहो। ये समझ ले। जाओ। सही कहा तारी जा। हाँ, हम चलता ही। हाँ, लेकिन उनका समझाए दू, ठीक? हाँ, ठीक है। चला, हम उनका समझावत और मत उठा ले। इतना आज गुस्सा लागत है इनका नदी गाड़ू के। चलता ही डंडवा ना। अरे नमस्ते भाभी, नमस्ते भाभी। नमस्ते, और का? क्या डंडवा डंडा लेके तैयार है? अरे एक जने का आज बाधा का है, हैं? डंडवा से। अच्छा, एक आजकल वो बल्ब घूमत हैं, हमारे साथ में बरातियों में रहन ना, जैसे कदम मेहरारू में देखे ना है, हरदम वही छते तो यार बेटहनी में है, रात में उन्हें लखत रात जाओ जहाँ बराती चाहिए। और नहीं कार नदी गाड़ू जात ही पीटा ही, भगवती गाड़ू ज्यादा बढ़िया है। अब तो का हो, ई बतावा, एक बात बतावा हमका। हम कहा थे इतनी, इतनी बढ़िया चार टुकड़ा से मेहरारू पाए, मनई इहिम परेशान रहा था, ये दूसरे दूसरे के पीछे परेशान है। आए हम कहा थे जौन करे उहे तोहरे। इहे तो नहीं समझते। हाँ, कायदे से कचरू, जौने कायदे से कचरा भी। ए, हियाँ आवा रच के देवर, और बतावा, और का है जगह बतावा। एकदम, एकदम ठीक ही है भौजी, का बताए? हाँ। देखा, वैसे तो जैसे हमार मन कहा था, जैसे वो दूसरे दूसरे जगह चक्कर मुँह मारत है। तो जैसे, तो हम तो जल चला दे, बातचीत करता है। हम कहते हैं, आखिर ये दुनिया सब क्यों करता है? जानता हूँ। जैसे कि दूसरे मेहरारू से रिलेशन है, तो उनके मेहरारू दूसरे से रिलेशन है, तो एक दूसरे से हर आदमी जुड़ा है। केहू वहाँ फोन में बतलाता है, केहू वहाँ फोन में बतलाता है, वैसे हम तो खाते आवा होत हैं। ए, ज्यादा न बोला। का और बा? रही बात हमरे मनसेधू के, तो कहते नाई, जोन मजा दही में बा, उ मलाई में थोड़ी रहे, उड़ा गया है, वही पीछे। ई हमार बहिनिया बहुत रंडी है, का हम ना। असल में भाभी तो ना समझत हो, वो अबे नई नई है, पातर है, देखे में अबे मस्त लागत, छटकत है। हाँ। अब तू हो मान लो कुछ पुरान होइ गई हो, एक आध दो लड़के के महतारी होइ गई हो, अब कहाँ नई कहाँ पुरान। फिर उल्टा ही बोला था, चला जाया कहाँ था ये। देखा, देखा, जवन गाड़ी नई चढ़े में मजा आवत है, उ पुरान गाड़ी में ना मजा। भैया गाड़ू चले जाया कहाँ था ये था। कलूटी, केथा लाए बाटे? चल तही बताए दे। यार, हम ओका सारे देखत रहे, जहाँ जहाँ लिया लिया जात है, कतहूँ जीपी के लगे लिया जात बा, कतहूँ झाड़ी के लगे बैठत बा। जाए, जाए, सारे के देखी ने, मन कहे सारे के मारी, कहियो घूंचे, नींद नाई आवत है। खोद खोद के पूछा तारे प्यार को, कैसे जियब तहरा बिना। कैसे तू हमार होइ जा तू बस। तू न चाहबू अब बता, मर जाई जहर से। तो कह दीजिए कि मैं जान भी दे दूंगी तुझे, जान क्या चीज। कैसे मालकिन? का छो? अब कैसे लाठी ओठी बहुत लेके आओ तो? सोचत ही लठिया बड़ा दिन बाद होई कि तेल लगाए, लगाए दी तो क्या? तेल घरा में धरा बा, हियाँ धरा बा? अच्छा। अच्छा, घास पीटे जाता हूँ। घास तो पीटे ही जाता ही, मगर एक जने गोद पीटे जाता ही। के का? अरे, तू का ना कहत ही, हाँ। कहे बड़ कहता। हाँ। ऐसे लागत जना तू। ना, ना, हम का करते ही? हम तो देखा तो छोड़ के हियाँ चला आए घरे। हम कहे, "आई नहीं है।" नो, नो, हम नो, परेशान रहे, तो हम डायरेक्ट रहा। डायरेक्ट बीच में हम चला आए हैं। एक जने ज्यादा छिनराई करता है दिन दिहाड़े। के है? बतावा, ओकर सारे हम बोकला मेर लेबै, छिनराई करता है। सड़ुआइने पीछे ज्यादा हो गया। हाँ? हाँ। क्या? सड़ुआइने पीछे ज्यादा उन बउराना, उन्हीं के सुधारे का है। वही सोचा था, ई तेल वेल लगाए ले। कहूँ हम कतनाई कहत बा, हम यही सड़ुआइने पीछे पड़ा है। कुछ होई है बहुत। कहा बहुत, था कुछ? हाँ? नहीं, कुछ नहीं, के हम का कहबै? हाँ, का करें बेचारू, अब सड़ुआइनी जवन मजा कहते नहीं, दही में बात मलाई थोड़ी। का सुनावत हऊ ई सब? अरे, एहन एक जने ऐसे जाते जितना हमार मेहरारू निक, उतना केहू के मेहरारू ना निक, जान ले। का कहे तनी? का कहे? का कहत है? कहे? का तू बोल? ऐसे करो, तू का करे करे हमरे बहिनी की है? तो अरे? का के कहे कैसे जाब? अरे तो सड़ुआइन खिया जाब का कौनो पाप है? पाप है, भगवती गाड़ी उनका काहे छोड़ के आया है तू? अरे तो बाबू बोलाए ना, कहन बेहन डार के तो का करी? बाबू जा कटवा दो, चला जा। आज का कर, तोर बहन खिया जाए बिहान, का हमरे बहनिया खिया जात है, चला ही जाए तो का मतलब होइ गयो हमार? काहे गया? काहे गया तू? हमका ना लिए आए पाया? का करे गए रहा सड़ुआइन खिया, ये का हमका बतावा। चला गए वैसे, एक जने हमार दोस्त रहे ना, हम कहे चलो मोटे भैया घूम ही आई। हम तोका भैंस देखाई थी। हाँ? भैंस देखाई के थी। कहे से, कौन सरवा कहत रहा? तोहरे गाँव में तू तो एकदम रानी लागत हू, रानी। रानी ना है जो घर मार सही हो जाबा। ओकरे रंडिन का है जान तू, ओका हमका छोड़ के ओकरे पीछे पड़ा। तोरे शर्म ना लागत है? तू ही तीन लड़के के बाप हो गया है, भगवती गाड़ू। तोका अबे वही जवानी तोहरे हमेशा छाए रहा था। यार अंधा होता है। यार अंधा होता है, ठीक है। अरे तोसी कहत ही, तोसी कहत ही। अरे काहे मारता हूँ? अरे रामो, अरे रामो, काहे मारता हूँ? अरे, ना जावे, ना जावे। जाइए, ई रहा, खाना पानी आ तोहर सब बंद हो जाए। तू अगर हमार हो जातू ना, अब इनका छोड़ दे, हमका ना चाही। ओसे प्यार गई बैठी है, सिकट्टी है सब। बतावा जवान मनई हो, तोरे खातिर चाहे जितना मार खा ले, मगर हम तोका चाहत ही तो चाहब।